ललका जिज्जी, ललका जिज्जी हो, जिज्जी। कहाँ चली गई दादा, नाई सुनत ही। ललका जिज्जी हो। का हो, का होइ गए हो? हमारा ललका जिज्जी, तनिक हत्ते हो कनवा में बताई, देवलियो के कान होत है, कहूँ सुनि लेत तो। ए हाँ हो, सही कहू, देवलियो के कान होत है, अच्छा आइत है, आइत है। कवन बात रहा हो, बताओ हाली। अरे हमारा ललका जिज्जी, अरे अखिया से देखेन है, बताइत है, बताइत है, रुको। हाँ, भली भतार मुँहा गंधात है, पियाज खा के आई हो का हो, नाको सटेन तुहसे अतना। ले दादा, दूरे होइ जाइत है। हाँ, खाएन है पियजिया बिना एक कवर नाई खाए पाइत। जब पियजिया लीत हई, तो एक दुइ रोटी ज्यादा खाइ लीत है हमारा ललका जिज्जी। हाँ तो दादा, दूरवै से बोल्यो, तहार मुँह पियजाहिन, पियजाहिन गंधात है, न जानी कौन मियार। ए ललका जिज्जी तो कहूँ सुने न ले देवलिया, सभा कहत न देवलिया के कान होत है। तो ही पुरनके मनइयन से सुने हई, कहूँ सुने न ले। तो रुको, हम अपन नकिया पकड़ के तब तोहरे लगाए आई कि जौने तोहरे पियजिया का गंधवा हमरे मुँहा में ना जाए। जिज्जी आओ, पकड़ लो कनवा। आ दादा, बहिरो होइ गयो का पियजिया खाए के? कनवा नहीं, नकिया पकड़ कि जौने गंधवा नकिया में ना घुसराए। आओ हमारे जिज्जी, पकड़ के अपन नकिया। बताओ, बताओ, बताओ हाली। हाँ, कवन मेर पियाज खा ली रे, सरा वरा रहा का? अबहियो गंधात नकिया दाबे है पकड़ के तब्बो। आ जिज्जी, तुहा तो वैसे गंधाला। जब्बे के बगले खड़ा हुई तब्बे तू कहबू तहार मुँह गंधात है, का बरस नाई करे हूँ। और झूठा झूठा तोरे सक्का में केउ खड़ा रहे तो कह देबू केउ पादिस। अच्छा चुप रहो, तू बतिया बताओ, हमरे पेटवा में कौदत है जब तक नाई सुन लिया। जल्दी बताओ हो दखिनहा, कब तक ऐसे नाक पकड़े खड़ी रहा? अब तो नाई गंधात होई, हमार मुँह नीचे होई गा है। या दादा, जब हम मुँह नीचे करके बोली तो तब का करे नकिया पकड़े हो ललका जिज्जी? हाँ, फिर तू ऊपरा कैली हो मुँह, आ दादा नीचे में कह के कनवा में बोलो। मोरी मैया जान पर अपना नाई खाती पियाज। आ दादा तू बरबराबू कि बतैबू बतिया जौन बतावे आयो? और तोहरे दुल्हा कहियो खाए लेत होइहे पियजिया, त तू किनारे नाई आवे देत होबू। बड़की चिकनी बनी हयो। हे, अब हम चली जाबो, तू हमें सतियार जानत बाटू, तू बाती बात बढ़ावत ही, तू बतिया बताओ जौन बतावे आहियो। का भली तू हमरे दुल्हा कहाँ से लाबी हो? हाँ, खा ले पियाज, बकर तो कह दिला बरस कैली हो तो लगे आयो। आ दादा नाई जानत रहन, बरस के काय होइत। बता, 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 बतिया बता, अब बरस के का आवा कर जहिया पियाज खा रहो हमरे बगले। अरे जानत हो ललका जिज्जी, अरे बड़की जिज्जी बनवरिया से बौंडलिया के लगा मिलत ही हो। अरे दादा, लागत है बियाह कई कर रही हैं, फुराई रे। हाँ जिज्जी, अरे देखी का है ना, अब चली बौंडलिया पर बैठ के सुना जाए। वो देखो, यस बात सुने में मगन होई गयन कि नकिया पर से हथवा हटाई लिहन। हाँ जिज्जी, इतना जब तोहरे घिना लागत है तो तू सास ससुर का सेवा कैसे करबू? अरे दादा, जब तक तोहरे लगे रहन सास रोके रहन। हे दखिनहा, का का बतवात रही जिज्जी, थोड़े तो सुनबे करे होबू। भागो दादा, अरे जिज्जी कछु नाई सुन्यान, किरिया खा कही था, खाली देखन भर है दोनों जने का बतवात। या दखिनहिया, अच्छा ही भला जिज्जी बियाह करे का तैयार होइ गई बनवारी से नहीं? अरे ललका जिज्जी, हम मुँह देखी नाई बतुआई था, जौन कहा के दादा साफ कहब नीक करत ही। मरद जब दूसर बियाह के लौंडी लेके घूमे तो मेहरारू ना कैसे करे के चाही, कोकर केहू से कम मारा है। सही कहत रे दखिनहिया, बड़की जिज्जी का जियरा जारे रहे बहुत नहीं झिनकुआ के बप्पा। अब और का वैसे नाई जिज्जी का करजवा जरा था, तब बनवारी से बियाहवा करे जात ही। लवंडी लइके तू घुमाओ बम्बई मा, तो जिज्जी कहूँ कम्मा है? अभी 30-35 साल उम्र है जिज्जी के, मोटे भर ही वकील तो जवान ही, देख लो गलवा मा झुर्री नाई परा है बड़की जिज्जी के। अरे ये दखिनहिया, अरे बाती बाती मा हम नहीं रह जाब रे, तोहली बड़की जिज्जी बतुआए होइहैं, और बाद मा पूछा जाए तो आधा बात बतइहैं, आधा नहीं दादा। आ चलिए अपने कानिया फेस टू फेस सुन के आवा जाए। फेस टू फेस बोली जात है जब आमनी के सामना रहो तब, फेस टू फेस कहाँ हुआ जाई, कान टू कान सुन के आवा जाई। नके बोलल अपने काने जब सुन लिहा जाई तो का कान टू कान कही जाई। अब फेस टू फेस तो हम और तू खड़ी है, हम तुहे देखी था तू हम। हे हाँ रे, चली दखिनहा, कान टू कान सुन के आवा जाए। हम लपकिया झट्टा से हमारे जिज्जी। हाँ, हाँ, चलो। हे ललका जिज्जी, आ चली दौड़ल्ला, गाँव के मनई हर नाई आवत है। चली थोड़े दूर दौड़ दिया जा, जब गाँव के कोनो मनई का देखा जाए तो पैदल चले लागा जाए। अभी दाँव मिला, चली दौड़ल्ला। हाथ पकड़े हो बनवारी, तो अब कब्बो छोड़े हो ना, नहीं घर जैसा वा हम छोड़ दीन। अरे हम निरहू नाई हुई, हम बनवारी हुई, बनवारी। हाथ पकड़े हई तो कब्बो नाई छोड़ब। अच्छा, हम सुंदर लागिला कि नाई बनवारी? अरे तोहरे इतना सुंदर के है, गोल गोल गाल है, लाल लाल होंठ, करिया करिया आँखों बिंदी लगाए। हमारे जुड़वा? जुड़वा तो तोहरे चेहरवा पर चार चांद लगाई दियत है। अरे तो अब हथवा छोड़ो ही, हथवा पिराए लागी तो घर का काम कैसे करबे? अच्छा तू आयु है यहाँ तो केहू देखिस तो नाई है तू, हाँ? ये केहू नाई देखे पाए। हऊ तोहार ललकी दखिनहिया तो नाई देख ली दूनो? वन्हन देख लिहे तो कौनो बात नाई है, वन्हन जानत ही कि हमार तहार बियाह होए वाला है। बाकिर तो यह डरात है कि इतनी मोट है, बियाह करब तो गाँव भर हँसिहैं, धनधुसड़िया के बियाह होत है। तो बियाहवे न करो, वैसे आई जाओ। देखो, निरहू गए है बम्बई मा लइका लवंडी घुमावत हैं, तो वह का बियाह कइ लिहिन, साथे रहे लागे दूनो। ऐसे हमरे और दूनो जने साथे रहे लागो, कुछ ना करो बियाह। नहीं बाबू, हम नहीं मानब। हम बियाह करबै, नहीं कल का झगड़ा वगड़ा करबो तो कहबो बियाहवे नहीं करे रहन, जाओ। जेसे बियाह करे रहन दादा ते तो धोखा दइन दिहिस, तो तोहरे में कौन बिसाक्त रही? तो कहो तो इहे धुरिया भर के मंगिया में बियाहवा कइ ली। काहे धुरिया हो? हम लाइबे सेनुर, आयो मंदिरों में। हे दखिनहिया, डर लागत है कहूँ बनवरियो ना धोखा दे दिया अपने जिज्जी का। देख कहत है ये धुरिया भर के ला मंगिया में बियाह कइ ली। अरे हमारा ललका जिज्जी ऐसन नाई हो पाई, सेनुर भरवाई कर हम बड़की जिज्जी के। का करी है, डरात है कि कहूँ ओनहू अगर आई गए तो देखिए कि हम तोहरे साथे रहे लागन तो हम्मा मारे वारे ना। अरे तू उनसे का डरात हो, पकड़ के हुमुक देबू मरी जइहें वह। सीधे कह दियो ना कि तू आपन बियाह कर सकत हो तो हम नाई। अरे तो तुहे सिखावे का जरूरत नाई है, कुल हम कह देबे। ए, बाकी तो बियाह करबो तो का मुँह देखावा देबो हम? जितना हमरे घर में प्रॉपर्टी है कुल तोहरे तो रही। अरे दादा, बहुत खुश हुई था, इनका पूरा पाव पर्टिया हमार रही। अरे हे दखिनहिया, अरे हो ते बनवारी कहा था पूरा पाव पर्टी तहार रही। हमारा ललका जीजी तब तो बड़की जीजी माला माल होइ गई। सही कहा था, पूरा पाव पर्टी तहार हमार रही। हाँ हाँ, हमार पूरा प्रॉपर्टी तोहरे नाव रही। हाय रे दादा, बहुत खुश आई, बड़ी नसीब वाली रहन, पूरा पाव पर्टिया हमरे नाव होइ जाई। अरे बप्पा, ई खांसी मारियो नास। हाँ, अरे बप्पा, ई जैसे दखिनहिया खांस है। अरे बप्पा, ई ओकरे खोखी आवत बा, एकदम दखिनहिया घात। अरे बप्पा, अरे भागे दियो हम्मे, नहीं तो पूरी बतिया उन्हन का बता परी। हम सोचे रहन आधा बताइब आधा नाई, अगर जो कहूँ देख ली दादा तो कही कि पूरी बात बताओ, इतने देर तक तो खड़ी होत देखे रहन बनवारी लगे। अरे हमारा ललका जीजी भाग चलो, हमरे फिर खोखी आवे वाला है। अरे दादा, रोके बाटी, भाग चलो, भाग चलो ललका जीजी, रोके है खसिया, अब मरी जाबे। चलो मरो, तोहरे खोखी आवे लागे। अब ये हाली ऐसे निहुर का है। अरे पटल, अरे बाप रे, बहुत खसिया रोके बाटी, चलो हाली। अच्छा तो हम चली थे ना, अब बिहान आई जाबे खेते पर, तुहा कत्ती पकौड़ी सकौड़ी लेके चला आए खाए। ये तू हम्मा करती पकौड़ी लइके आओ खेते में, हम खाए ना आई। अरे हमार मोटकी हम जुरती नहीं बाय। अरे दादा, देखा तो सब जने केतना मुहात है। एक ठो बात बताई हो। हाँ हाँ बताओ, सुनही करती खड़ा है। अरे हमरे वीडियो देखा वालन के कमेंट आ रहा वही मना कि जैसे को तैसा नीक भाई, निरहू तुमको धोखा दिए तो तुम भी उनको धोखा दे के बनवारी से बियाह कर लियो। हम्मे तो लागत है जेकरे खोखिया आवत रहत है गाय, एक ठो खूब बढ़िया गाना सुनाई दियो। अरे हमारे बनवारी, तू कहत हो गाना सुनावे का, तोहरे सेवा में हम हरदम हाजिर रहबे, जतना कहबो उतना गाना सुनाइबे। जब तू हम्मे मुहाबो तो हम तुहे ना मुहाई? अरे हमारे बनवारी, तू हम्मे 1 किलो मुहाबो तो हम तुहे 2 किलो मुहाबे। से हम उन्हें मुहात रहन जौन चला गए बम्बई में लवंडिया रख के घुमावत हैं। थोड़ा ये कुल बात हरदम ना सोचा करो, नहीं तो तहार दिमाग खराब हो जाई। हाँ हो, सही कहे। खूब बढ़िया ठू गाना सुना दो कि जौने हम रात दिन उहे गाना हंसाई के तुहे याद करी। हाय रे दादा, बहुत खुश होता है, कितना नीक तू हम्मे मिल गया हो। सुनाई था, सुनाई था। अच्छा पहले ये बताओ कि हमरे चेहरवा पर झुर्री उर्री तो नहीं पड़ा है, उम्र ही तो नहीं लागे ढेर दिन ही? ओ देखो अबही तहार गाल इतना चमकत है, चम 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 जान परत है कि कितना फेशियल कराए के क्रीम पाउडर लगाए के आयो, कहत है कि बूढ़ लागे था। अरे तू एकदम जवान ही हो। हाय रे दादा, अब वो रहे जो निरहू टिरहू चला गए, नाव लीत है निरहू टिरहू, हम कहा मोटकी मोटकी। हम तो तुम्हें जिंदगी मा नाई मोटकी कहब, हमार दुबरकी, हमार पतरहिया, सुनाई दे गनवा। हाय रे दादा, पतरकी कह दियो हम्मा। हाँ, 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 हमार पतरकी, इतनी मोट नाई हो जतना तू डेरात हो। हम्मे तो तू एकदम पातर चीतर नागिन के जैसन कमर वाली देखात हो। हाय रे दादा, हम सुनाई थे गनवा, तू सुना। चेहरा काउ दियाखत हो, दिल में उतरि के दियाखो ना, दिल में उतरि के दियाखो ना। अरे बहुत बढ़िया फिल्मी गाना तू जान लियो, तू भोजपुरिया सुनाई दियो। भोजपुरिया नाई सुनाइबे, बड़ा गंदा हुआ था। अच्छा तो फिल्मी एक ठो और सुनाई दे हमार पतरकी। ए बा भुलाए के मोटकी कहे जात रहे हो, तब जब हंसाने हो तब पतरकी कहे हो, हम सुने ना है। अरे तू है कहे लागू कि निरहू मोटकी कहत रहे, मोटकी कहत रहे, बस उन्हीं के बतिया हमरे दिमागवा में फिट होई गया रहा तो भुलाई के हमरे मुँहा से मोटकी निकल गया रहा, तो बदिया पतरकी नहीं कहे ना, हाँ? हे हाँ, बदिया में पतरकी कहे है। ये तू हंसैलू तो और नीक लागैलू। हाय रे दादा, तू ही एक ठो गाय के सुनाई दे झट्ट से ती, और जाई हम, ऐसा ही तो ललकिया दखिनहिया हमरे पीछे पड़ी हैं। अरे तो जानत ही कि नवा नवा जीजा मिली हैं। अरे चाहे जीजा कहे, चाहे बड़े जने बतिया कहे, चाहे जेठ माने, चाहे जीजा। नहीं सुनाइबो चली जाई। अरे काहे रिसियात ही, सुनाइब काहे नहीं? तू हमें सुनाई तो हम तुहे नहीं सुनाइबे? जब तू रिक्वेस्ट करो हम तुहार रिक्वेस्ट ना पूरा करी? हाँ तो हमार रिक्वेस्ट पूरा करो। वो देखो हो बाऊ इंग्लिशियो बोले जानत ही। अरे वह तहार सुन के बोलन हाँ, उतना नहीं जानित। सुनाओ जल्दी गनवा। आँखों ही आँखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया, आँखों ही आँखों में। अरे देखे आँखिया ना फोड़ दिया। अच्छा बताओ नीक गान कि नाई? तना नीक नाई गाए जतना हम। लागत है बहुत पुराने जमाना का गाना गाए दियो है। फिर से गाओ हाँ। ए, कानी काहे इतने नजदीक से तुहे देखी थे तो जैसे कुछ कुछ राहुल गांधी देखात हो। लाओ तनिक भर अपन हथवा बढ़ाओ हमरे वरिया। लियो, लियो, बढ़ायन। हाँ, लियो, लियो, गाइत ह, सुनो। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। मरते दम नहीं, पिछले जनम तक, पिछले जनम नहीं, यही जनम में छोड़ब न हम तहर साथ बनवारी मरते दम तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ पतरकी मरते दम तक। आई रे दादा, पतरकी कहा था तोहरे लोग का जीजा। अच्छा, तो हम चलते हैं। फिर कब मिलबू? जब तू कहबो। तो मिलबू की परसों? परसों नहीं, सझवै तक। अच्छा, तो तुम यहाँ से जाओ अब। फिर मिलब हम तुमसे जब जब कहबो तब तब। अच्छा, तो हम चालित है। टाटा, बाय बाय। हाँ, मोटकी, टाटा बाय बाय करत ही।